देखो मटकनो के, कहेन है कि दलिया फैलाए दे तो सारा सामान मारे झार के कुल निकार निकार फैलाए दिहिस। कुल डिब्बी डिब्बा लाए लाए ही फैलाए दिहे हैं। गानी, जीरा, मर्च, सगरो चीज लाए लाए फैलाए हैं यही। वह देखो, पच्चू से इतना घेरत आवत बा बादर, अब झमर झमर बरसे लागी, सारा चीज भीज जाई, एक ना हाली हाली उठाए पाई। कहे रहेन है कुछ चीज आज फैलाई दियो, कुछ दूसरे रोज फैलाई दियो, लेकिन नाई, कुल आजे केतो फैलाइबे नाई करी, केतो निकार निकार कुल चीज एक दिने फैलाई दिहे। हरदम इन्हन के अकिल पे पानी फरा रहत है। अब्बे बरसे लागे तो हम केतना हाली हाली बटोर पाई, हाथ गोड़ जरे जाए, ठीके नाई बा। का करी बहिनी, चली यहीं बैठिया रखाई, नाई उन्हन घरे कोनियान रही है, बरसे लागी जुरते चिल्लाब, गोहराई, तब चाहे उन्हन, नाई वो घरे मोलियान रही है, चलते ही बैठ के रखावा करब हम। वह देखो, 5 किलो दाल मंगाए रहनी है, इतना दाल बचा बाटे। एक भदेली दाल बनाई ली है, आधा खइहैं, आधा फेंक जाई। ये गर्मी के मौसम में जुरते बसियाए लागत है संझा के। कहीं अब की अम्मा दाल वरान मंगाई जो तब बतुआ बन के सबसे। इहे इतना दाल बचा बा, अभिन परसों दाल मंगाए ना हम, इतना महंग के दाल बा। यह देखो, यह उर्दो घुने लाग, पर ये कुर्द हुए। ए नानी लोगन कहीं नाई कि लाओ का दरी डारी भियई के पीस के बरा वरा बनवाई के ओराई दी, लेकिन नाई, उ घुनी जाई, ओका घुरवे में बहाई जाई, मट्टी होई जाई, लेकिन हमरे घरे यूज नाई होई उ। अच्छा रह जाए, इतना घाम होत बा, जाते छाहे बैठे, मालूम होत बा मुड़वे फाट जाई। झिनकुआ, ए झिनकुआ, तनके एक गिलास पानी दे जा मैं तो। एक मिला नाई सुनतिन, एक मिला नाई सुनतिन। अबे चाट बतासा वाला आई जाए, बर्फ वाला आई जाए, अबे घंटी बजाई नाई, पो पो करी, जुरते कान में पहुंच जाई आवाज। इतना जोर जोर से चिल्लात है कि प्यास लाग बा, तनके एक गिलास पानी दे दे, तो ओका नाई सुनात बा इन्हन के। काव दादी, काव कहत हिउ, काव बोलावत हिउ? अरे बच्चा, काव बोलावत है? तनके एक गिलास पानी दे दे तो, हमरे बड़ा जोर प्यास लाग बा। हलो दादी, ले आइन पनिया। लाव हमार बच्चा, हमार हीरा, तू ही तो हो एक ठो, जैसे मांगे थे जुरते गिलास पानी जुरते दौड़ के दिए थे दादा। भगवान तुम्हें जियावे। दादी, अब हम जाते ही पढ़े। जाओ, जाओ बच्चा, जाओ पढ़ो लिखो। ललकी, ये ललकी, दखिनाही, ये दखिनाही, मोटकी, ये मोटकी। बकिर तो मोटकी भी नहीं है, घासी गए रही है, का जनी आए कि नाई? का बताई, हमरे घर में तो कोनो बोलती नाई है, कहूँ नहाई नाई का, एनन केहू घरे गए का? जरे जाए होशिये नाई रहत। मोटकनी कातरी जात ही अम्मा घासी के, तो ललकी कहिस कि रुको जिज्जी, हमहू चलब वही गेड़वे तूर लियो थोरे के, थोरे पाती छोड़ाई लियो, वही मिलाई के कोहरम काट उठी खवावो खोई जाई। दोनों मिली गई है खेते के, ई दखिनाही अम्मा लात बा खाब बनावती बा। लेकिन इतना जून हुई ये दोपहर अबे उन्हन आई नाई। माई लोग गलछटत हुई हैं, बतुआएं तो एक्टर है ये है, तो मिली भर जाए बतुआए करती, तो भिन्नही संझा हो जाई, टाइम नाई पता चली कि घरे जाए के बा, कहाँ जाए के बा। दादी हो, ये दादी। ई कौन बोलत बा? ई तो जैसे गुल्लुआ बोलत बा। ये हुए? अरे दादी, बड़की अम्मा उखड़िए खेतवा में लेटी ही, उनके पेटवा में से खून बहत बा। उनके पेटवा जैसे केहू चीर दिए बा। आई रे दादा, किडनी चोरवा तो नहीं आई हमरे मोटकनी के पेटवा चीर दीस। चल भैया, चल बे, बताओ कौने मोटकनी कौने खेतवा में परी बा रे दादा। अरे राम, हमार जियरा घबरात बा। कौने खेते में परी बा भैया? पछुरिया बलवा पे। हमार बच्चा, चलो हाल देना, लेके चलो तो। आई रे हमार मोटकी, हम अपने मोटकी कुछ नाई हुए दिए। देखो दादी, देखो, बड़की अम्मा के किडनिया निकाल ले गए किडनी चोरवा। ई का कहत हो बच्चा, ई का कहत हो दादा? अरे हमरे मोटकी के ई का होई के, कौन पेटवा चीर दीस? अरे गोहार लागो, हमरे मोटकी किडनिया निकाल ले के किडनी चोरवा। अरे केहू सुनत बा कि नहीं? गोहार लागो, पकड़ो चोरवा के। अरे केहू सुनत बा कि नहीं? अरे ये का होई गे? बड़की जीजी के। अरे किडनी चोरवा निकाल ले के बड़की अम्मा किडनिया। अरे हमार मोटकी, का होई गे तोका? अरे हमार मोटकी, आहा। अरे हमार अम्मा रोओ ना, हाल देना फोनवा करो एम्बुलेंसवा के, एम्बुलेंसवा बुलाओ, बड़की जीजी के अस्पताल ले चलो, कुछ नहीं बाबा, वो ठीक होई जइहैं। अम्मा, बड़की जिज्जी के सथवा तो ललको जिज्जी आ रही हुए, कहूँ नाई देखाई परत ही, कहाँ चली गई हुए? अरे हमार बच्चा, कौनो अकिलिया काम नाई करत बाय हमार। अच्छा भाई, देखो, रोए धोए से काम नाई चली, ओका हेरो कहाँ गए सारो का, अगर मिल जाए तो अच्छे काटा जाई हमरे सब। अरे बड़कनू, भाग लिए वही वनन जुरते। अरे बड़ा हरामी हुआ तीन कुल, उनन के गाड़ी घोड़ा पहले से फिट रहत है। मोटकी उठी जा, उठी जा हमार मोटकी, अब तुहे घासी भूसक हम कहूँ नाई पठईब। बड़कनू, देर ना करो, देर ना करो, कहूँ भाग के गए नाई हुई, यहीं कहूँ उखड़ी उखड़ी में छुपा हुई हो। ओका हेरो दहिया रख बूते कच्चे कचरो यहीं। मोटकी, उठो बच्चा, उठ जाओ। बड़कनू, देखो, वो ताकत बा दहिया रख बूत कचकुचवायस। पकड़ो ओका, पकड़ो, देखो, हुए बैठा बा। अरे हाँ, पूरे देखो, बैठा वो ऊपर है, सार पकड़ के नीचे लो, ओका धुना जा अच्छे से। दहिया रख बूत मारो एका, बड़की जीजी के मारी से मारो एका, अच्छे कूटो। लाओ लठिया हमें दो, मारी एका। ले दखिनाही, ले दहिजरा पूते भोग दे भंजरवा। अरे अम्मा रुकिन रहो, पहिले एका हम हथवा गोड़वा से कचरी डारी अच्छे से। अच्छे लतियाई लियो दियो पहिले। दखिनाही हट तो, एक रखिया पूरे दे हमें ऐसे तो। रुकी जा, रुकी जा, फिर से एक दई कोचे देख रखिया में। मार के तुम्हें बहाए दे, तू कैसे हमरे गाँव में दिखाई पड़ो।